मचिया ही बैठी है सासू तो बउहर से अरज करई, बउहर से अरज करई हो। बउहर अंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लागू, निहुरी पैया लागू हो। बउहर अंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लागू, निहुरी पैया लागू हो। हो सासू, एक तो मोर भारी भा चुनरिया, दुसारे लंबा घूंघट, दुसारे लंबा घूंघट हो। अरे वाह पतोहिया, आज कैसे भाई, आज बड़ी नीक गौनई, बहुत दिन बाद ही गाया। कुछ नहीं सासू अम्मा, बस ध्यान आए गे गौनई, बात हम कहन लाती मशीनिया ठीक करी तरन, सुबेरे यह साड़ी किनारा सिए के रहा, तउन वहाँ का जनी कसक सुई उई, का जनी कसक फंसी गा धागा, तो वह हम ठीक करे लागन, तो गौनई याद आ गए, तो वह सुनावे लागेन। का भवा नंदरानी, काहे रोतू है? ए भौजी, हमका जौन कल देखवाए रहा, हम उनके किहाँ बियाह ना करबे, हाँ। हम करब ना भौजी, हम बताए देइत है। ना करिए रे, हैं? काहे ना करिए? कौन कमी है आखिर लड़िका मइहाँ, हैं? बढ़िया पक्का घर दुआर बना, दुई भाई हैं, आराम से रानी बन के रहे, खाए कमाए, 20 बीघा खेती पाती है, बियाह नहीं कर सकती? काहे ना करिए, काहे ना करिए आखिर? अरे सासू अम्मा, रह जाओ, आराम से पूछे दिए, काहे चिल्लातू है? का बात होई गा नंदरानी? अबे तो कल लड़िका वाले आए रहे तो उनके समनवा तुम हाय कर लिहो, कहे हाँ हमका लड़िका पसंद है, अब आज अचानक का बात होई गई? ए बाबूजी, ए अम्मा, एगो बात हमार मान लियो, जिंदगी में और कुछ न मंगबे, बस ये कहा हमार मान लियो। हम तो जबरदस्ती भैया बप्पा उनके सामने हाँ कर दीन रहे मारे डरन के, लेकिन हमका लड़िका वड़िका सब पसंद ठीक है, हमका कौनो कमी नहीं लागी। अरे तो फिर का होइगा नानी, कुछ बताइहो आखिर कि हाँ नहीं बुझाऊ तू? ये अम्मा, ये भौजी, जौन बुआ खिया लड़िका है ना, जौन बुआ खिया महेश, उन्हन के साथ हमार बियाह कराए दिया, हम पंचे बातचीत करी थे। एक दूसरे का मुहाई थे, एक दूसरे का बहुत मुहाई थे। ये अम्मा, वो जो बुआ खिया, बुआ रिश्ता लगवाए रही, वही लड़िकवा के साथे कराए दिया बियाह, हम दूसरे के साथे न करबे, हम बहुत प्यार करी थे एक दूसरे से। देख लिहा, देख लिहा, पतोहिया देख लिहा, कौन कलाकारी तोरे सर पर चढ़ावे का नतीजा है। अउ अपनी नंद का सर पर चढ़ाए रहा, बहुत फोन दिहे रहती, ले बात कर ले, ले। यह गुल खिलाए नहीं बात करत करत। अरे सासू अम्मा, रही जाओ ती, धीरज रखो। तो सासू अम्मा, हम कही थी कि मान लियो, जौन बुआ खिया हवे, जौन का नाम महेश, वहू के घर में तो खेती पाती, घर दुआर सब चीज है, और बढ़िया जौन है लड़िकवा कंप्यूटर ऑपरेटर है, जाना सुना है, और बढ़िया कहीं नहीं दे, तो कौन दिक्कत ही? ऐसे अपनी आपन लड़की पसंद कर लिए, ये हमारे घर में नहीं आता सिस्टम कि लड़की पसंद का बियाह करा जाए। जौन महतारी बाप पसंद करके दिए, वह जौन है बियाह करा जाता है। लव मैरिज हमारे घर में नहीं चलते, समझ गए पतोहिया, तोहूँ जानत अच्छी तरीके से। हाँ। अच्छा ये सासू अम्मा, ये एक बात बताई, ठंडे दिमाग से तुम सोचो जरा, ठंडे दिमाग से। अपनी बेटी का यहाँ अगर बियाह कहूँ अंते कराई दीन जाई, हैं? मान लियो काल का जाए खुश ना रहे, ई तन रोए पीटे, काम धंधा ना करे, लौटी लौटी बैठे हैं मइके मइहाँ, तो कौन फायदा होई, हैं? इससे अच्छा बहिने सोच समझ लियो, काहे गलत फैसला लियो, हैं? ई नियम, ई जौन है ना, आजकल के जमाना थोड़ा बदल गवा है। आजकल लड़की लड़का अपने मन पसंद का बियाह करा। सासू अम्मा हो, थोड़ा दिमाग, थोड़ा तुम ना ससुर जी का समझाई दियो। तो आखिर तोही बता पतोहिया, जब काल लड़िका वाले देखे आए, उनका कौन मुंह लगा के जवाब दियाबे हैं? हैं? कौन जबान के वैल्यू हाथ है? हैं? अबे तोरे ससुर का बतउबे, तो वहाँ चिल्लाई अबहिन। हे सासू अम्मा, हे, हम समझाई दियाबे, हम गारंटी लई थे। सासू अम्मा हो, मान जाओ एक बार। अब दोनों खुश से ना रही है, बियाह कर दीन जाए जबरियन, तो वैसे कौन फायदा? आखिर 8-10 लाख रुपया लगावे कहतू, अकेल बिटिया है, अकेल हमार नंद है, हैं? बियाह होई जाए, मान लियो, खुश ना रहे, 8-10 लाख रुपया लगाई दीन जाए, हैं? इतनी घर गृहस्थी, गाड़ी घोड़ा सब दीन जाई, तो कौन फायदा आखिर खुश से ना रही है तो? अम्मा मान जा मोरी अम्मा, मान जा, मान जा मोर सासू अम्मा, मान जा। चला ठीक, अच्छा, अब तो कहत है, तो अगर ससुर तोर मान जइहें, तब हमका कौनो इतराज नहीं, कर द्याबा बियाह। आवे दिया, संझा कहिया सबन कहिया बैठ के बातचीत होइ जाई। अब तो खुश है बिट्टी? हाँ भौजी, thank you. एक से एक हैं लड़की लड़का आजकल अपने मन पसंद का करे बिना महतारी बाप के तो कहा मानती नहीं। देखो का हुआ संझा कहिया कौन हंगामा मचाती घर में। चले बिट्टी ती, यहाँ सड़ीवा किनारा सी लई हम फिर। हाँ भौजी सी लिया, बाकी thank you, हम बहुत खुश हैं भौजी तुमसे। खुश का बच्ची, जौन बिट्टी हमार फरज आए, जौन करी थे, ई घर मा खुश रहइ चाही। अब पता चले बियाह कर दीन जाए जबरियन, काल का ना रहा मूड़े माथे हमरे तो जइहैं लौटे लौटे फेरी बैठी है आए। बड़ी होशियारी लगाए वैसे भौजी, नहीं तो तुम्हारी खोपड़ी चटित आए बैठी बैठी आए के लौटी। हाँ बहिनी, जबरियन बियाह कर दिया, पता चला नंदरानी रोजे रोजे हियाँ बैठे हैं, कौन फायदा हुआ बियाह करे? आजकल की बिटिया बहिनी, जहाँ जरा सा कमी पइहैं बहिनी, लौट के मइके में बैठिहैं। अपने जान मइके वाले जिम्मेदारी जिंदगी भर का लइ लेत बहिनी, बियाह शादी कर दीन जात, अपने अपने घरन की होइ जाए बिटिया, अपने अपने ससुरेन मा नीकी लगती। ये लिए उनके मन परसंग का बियाह करे के चाहिए। बाकी जौन है बाद में कौनो शिकायत ना करें कि जौन है कि हमें मन परसंग का नहीं रहा, लौटी के बैठे ना। अब ऐसा कैसे लड़का वालन का मना कइ दीन जाए, हैं? कौनो बात के जुबान का वैल्यू हात कि नहीं हात है, हैं? आखिर बिटिया का इतनी बड़ी बात पहले नहीं बताइ दिए चाहत रही, हैं? कि हम बियाह न करबे। पहले तो हाँ हाँ कइ ली, सब कहा तुम्हारा जवाब दे दिया। अरे वही तो हम कहा कि पहिले नहीं बताइ सकत रही आखिर, हैं? अब ये लड़का में कौनो कमी थोड़ा है आखिर? दुई लड़का, खेती पाती, 20 बीघा घर दुआर, सब चीज बढ़िया तैतवारा लड़का, देखे सुनम नीक। लेकिन अब अपनी बुआ के यहाँ जौन महेश नाम का लड़का जौन रहा, एक बार बियाह लगाइन है एके बुआ, तब मना कर दीन गा रहा है। वही से बातचीत का जनी कब से करे लागे, का जनी का लव मैरिज होई करा चाहत ही। प्यार प्रेम आजकल तो बहुत बड़ा यह ड्रामा चला करत। अरे बप्पा, काहे खातिन बिटिया बेटौना जहाँ एक दूसरे में खुश रहे, हुआँ कइ दिए के चाही बियाह। हाँ। अरे पतोहिया, तोहू जानत हमरे घर का ई नियम नहीं ना कि लड़की लड़का एक दूसरे के मन पसंगी पसंगा करें। जौन महतारी बाप लखाए बियाह दिए, वहाँ करे के चाही। ए ससुर जी, अरे अब जमाना बदल गवा, जमाने के साथ साथ लड़का लड़की बदल गए हैं, वही हिसाब से अब सोचे समझे के चाही। हमार तुम्हार सबके जमाना नहीं रहि गे। हाँ, अब बिटिया के मान लियो कर दीन जाए बिट्टी के यहाँ, और ना खुश रहा अपने ससुरे में, लौट के फेर के हिये बैठे, 8-10 लाख रुपया बियाह में लगावे के, सब सत्यानाश होइ जाई कि ना होइ जाई? तनिक दिमाग से सोचा, दिमाग से। हाँ, कर दिया, महेश में कौनो कमी नहीं न, उहू के जौन है कि खेती पाती घर दुआर बढ़िया बना। देखा सुने महेश ठीक है, वो तो सब जाने बूझा है सबका। अरे अब मान जाओ, तनी दिया से 1 घंटा से मनाइत है, अब का करी फिर? लइकन बच्चन का पाछे थोड़ा अपना पंचन का यहाँ जौन है कि समाज में यहाँ सुने का परत है। अब का करिए, फोन करके कह दियो, दुई बातें सुन लियो, लड़का वालन का मना कर दियो। मान जाओ ससुर जी, मान जाओ। चलो अच्छा ठीक है, जब तुम पंचे कहत हुआ है तो चलो हमहू मान जाइत है। बाकी जौन है बातचीत कर लियो, फिर महेश की हंसते तो कर लियो। चलो ठीक है ससुर जी, thank you. हम जाई जल्दी से अपनी नंद का यहाँ खुशखबरी सुनाई जाए। चला पतोहिया आई तो भला माने आता। चलो ठीक है, पतोहिया तो ना समझाए रही, तुम कही रही तो हम कहें चलो अब देख लियो, का पता भाई, पता चले गलत फैसला हो जाए जल्दबाजी में यहाँ। अरे जा भैया लइके जा, हाँ तुम्हरे बिना दुबरी रही। काहे करो तू नंदरानी, तुम्हरे मन पसंद का बियाह कराई दीन गवा, अब जाओ आराम से। आई हाँ बहिनी, छुट्टी मिली, हाँ बवाल से। अबे जबरियन कराई देइत अंते कहूँ से तो फिर वहू मइहाँ। अबे इनके मन पसंद का कराई दीन गा बहिनी, सारा दहेज दई दीन गवा। देखो ये तनी सामान धरी और टराली मइहाँ लदवाई दीन गवा। जा बिटिया, जा, जा, तुम्हरी मन पसंद का बियाह शादी होइगा, अपन जाओ आराम से नीके सुखे रहा जाए घर में। अरे मोरे अम्मा। ए बिटिया, रोओ ना, जाओ, जाओ, अब तक खुश होई हो तुम। अच्छा चलो भाई, सामान वामान लदवा जाए और देर होती, बिदाई कराओ। देखा बहिनीवा, देखा, देखा कई बित के सामान दिहिन। अब ये पंखा, पंखा तो जैसे लोकल दई दिहिन, लोकल, 125-200 पंखा लागत है। अरे बहिनीवा, अरे तोर बेटवा का ठग लिहिन, ठग लिहिन तोर समधी समधिन, हाँ। पाए गए फ्री फंड का बेटवा तोर। दई दिहिन एकड़ बंकड़ से। हमरे बेटवा के बियाह में देखे रहा, कई बित का सामान मिले रहे। मनई गाँव भर देखत रहा कि देखता ही रहि जात रहा। बेटौना रे, ए बेटौना। हाँ अम्मा, का आए? अरे बेटवा, अरे का दिहिन तोर ससुरारी वाले आए? लव मैरिज के नाम पे यहाँ झूर झन्ना आए दिहिन। अरे मौसी, आ अम्मा, तुम टेंशन ना लियो, अब आए गए ना, तुम्हार पतोह आए गए तुम्हारे घर में, अब देखे हम कहीं भी ससुरारी वाले से ऐंठी तो बियाह एक बार होई गवा बस। शाबाश बेटवा, शाबाश, यह तो हम चाहित रहन। अरे गिरस्ती से तो हमार अब आधा घर नहीं भरा बेटवा। अरे पता है बेटवा, अरे 10 बीघा खेती तुम्हरे ससुरारी वालेन के नाम पर है। दुल्हनीवा से कहि दिया, आखिर कहि का दिया है, 5 बीघा खेती दुल्हनीवा का हिस्से में आवत है। गवर्नमेंट जौन है कि बिटियन के नाम, बेटौनन के नाम बराबर का हक करे। कहि दिया 5 बीघा के काश्तकार लिखावे नाम, अपने ससुर से कहि दिया, अपने दुल्हन का सिखाए के, ठीक है? हाँ, जानिया बेटवा, जैसे तोरी अम्मा समझाइस वैसे कहिस दुल्हनीवा से। और का? आखिर चीज बात तो सामान अमान तो दिहिन नहीं ज्यादा कुछ। अब गाड़ी वाड़ी दिहिन तो वह कहूनी बीत का गाड़ी दिहिनी। अरे अम्मा और मौसी समझ गए, टेंशन काहे लेतू? अरे देखे, 5 बीघा खेती पाती तो लिखवाइन लियाबे। हाँ, अब आई गई दुल्हनियो फुसलाए के, अब सब लइ लियाबे, आखिर वी हमसे प्यार करती हैं, वी जइहें कहाँ का? उनका ऐसा प्यार की जाल मा फंसाए हैं ना, हाँ, कि वी एकदम सही सही का माने। ठीक है बेटवा, अब आही तो हम असली बेटवा। अच्छा बेटवा जा, दुल्हनिया इंतजार करत होई, ज्यादा बेर न लगा, जा। मैं चला, मैं चला अपने दुल्हन के लगे। बढ़िया पट्टी पढ़ावा गा अपने बेटौना का। आखिर बहिनीवा बेटवा पैदा करे है, तो दान दहेज का तो हक बनता ही है। वैसे कमरा अमरा तो बड़ा बढ़िया सजाए हैं हमरे महेश जी, बहुत अच्छा हमार ससुराल मिला है। हमरे मन पसंद के शादी होइ गया, हम बहुत खुश हैं ना। लेकिन हमार भौजी न समझौते हमरे बप्पा अम्मा का, तो हमार बियाह ना होइ पौते ई घर मा। अत्ता अच्छा घर दुआर हमका मिला है। आओ डार्लिंग, हमार इंतजार कर रही हो? आ तुम्हार इंतजार ना करबे तो और कहू का इंतजार करबे आज? अच्छा, ई बताओ, शादी से खुश हो कि नहीं? अरे हाँ, हम तो खुश हैं ना। अरे यार, एक बात बताओ, अरे तुम्हरे बप्पा अम्मा के पास 10 बीघा खेती, इतना बड़ा घर दुआर, दिहिन का सामान, हैं? तुमका सोचे के चाहिए, वॉशिंग मशीन दिहिन या फ्रिज दिहिन, सब हल्की हल्की सामान, पंखा दिहिन, इसे भारी, इसे भरकम तो हमरे घर मा। आखिर तुम्हारा आधा हिस्सा है तुम्हरे नैहरे मा। हाँ, आजकल गवर्नमेंट तो बिटिया बेटवन के नाव बराबर एकदम जमीन जायदाद कर रखी। अगर तुम चाहो तो 5 बीघा खेती तुम्हरे नाव, 5 बीघा खेती तुम्हरे भाई भौजाई के नाव। लेकिन देख लियो, दिहिन का तुम्हरे भाई भौजाई, हैं? तुम्हरे अम्मा बप्पा सब बचाए लिहिन, सब बचा के तुम्हरे भाई का दे दीन, बताओ, दसों बीघा खेती। अरे 10 बीघा मा से अगर 5 बीघा का हिस्सा का अगर तुम्हरे नाव दहेज मा लिखवाए देती खेती का, तब का होइ जाते? तुमहिन सोचो, थोड़ा तुम्हारा फायदा ना रहता है? नहीं, बात तो तुम महेश यार ठीक कहा तो तुम, वो तो है ये, 5 बीघा खेती अगर चाही तो हम लइ लई। अरे चाही तो नहीं, चाहो यार, आखिर लड़िका बच्चा काल का हमरे पंचन को होइहैं, कम से कम ऐश मौज करिहैं, हमहू पंचे ऐश मौज करबे, अपन हिस्सा काहे के छोड़े? हाँ, अब की जाए चौथी आने जब आवे, तो अपन लइ लियो, लिखवाए के आयो, ठीक है? ठीक ही कहा था तुम, हमरे तो अत्ता अकिलिये नहीं रही, हमरे भाई भौजाई सब हड़पन जुटी हमरे हिस्सा का, तबे तो हमारी भौजाई बियाहे में यहाँ जब विदाई होए लागी, किंचा रोई नहीं, सोची सब हियाँ से जाए छुट्टी मिले, सब हम हड़प लई। तब फिर अब यह जान लियो, तुम्हारी भौजाई चाहती नहीं कि घर मा ना रहा, जल्दी भाग आई नंद। तो आज चौथी जौन है आने जइहैं सासू अम्मा ससुर होरी। हाँ, कही तो रहन पतोहिया कि आज जौन है आने लौती बिटिया कहिया। अरे बच्ची, अरे बिट्टी, तुम तो अकेला में चली आयु, अब आने पठावे के इंतजार ही नहीं करियो। अरे बच्ची, अरे अबे तोर बप्पा तोर भईवा आने चौथी आने जाती, तो अकेला में बैग वैग लइके चली आई, दमाद बाबू कहाँ रे? ए अम्मा, हमका कहू के इंतजारी नहीं करे ना रत्ता बतावे का। लीना लहंगा लुंगरी उठा के चल दीना। अरे बहिनी, गाँव को मनई देखिस होई तो का कहिस होई? यह कहिस होई कि देखा भाई, नई नवेली शादी भई, अबे चौथी आने नहीं, अब इन्हें अपनी आपा चली आई। आखिर ऐसी कौन बात होई गा बहिनी? हे भौजाई, तुम तो नावे बोले तो वही नहीं अच्छा। ए अम्मा, हमका ई घर का आधा हिस्सा चाहिए, खेती का आधा हिस्सा चाहिए। 10 बीघा खेती, 5 बीघा हमरे नाव कराओ। हाँ, समझ गई? दान दहेज में यहाँ जेबित के सामान सट्टा दिहे हो ना, सबका जानत कई बित का दिहे हो। हाँ, कहा बच्ची, कर्जा काढ़ी काढ़ी के मरी गए तुम्हारे बाप और तुम्हारे भाई, या तुम्हें बित के बातें बतला तो। अरे बहिनी, जौन काल तक का तुमका समझाई तरहन सब भूल गई वैसा ना। ई तुम ना ही बोल, तू जरूर औरे कऊ बोलत है। कऊ भारी तो नहीं दीना तुम्हारे कान, तुम्हारी सास हो रही। सही रे, बता रे, दमाद बाबू कुछ कहिन कि सास कुछ कहिस? हैं? सामान सट्टा, वॉशिंग मशीन दीना, फ्रिज दीना, कूलर दीना, पंखा दीना, बक्सा दीना, बेड दीना, कौन कमी आखिर गिरस्ती में राखेन तो ई बित बतलाथे रे? हैं? आधा हिस्सा बटावे खातिर नहीं आई नैहरे मा। ए अम्मा, कान खोल के सुन लिया अम्मा भौजी ओरी, गवर्नमेंट करे है नियम लागू। हाँ, बिटीवन का बेटवनन का बराबर का हिस्सा रहत बहिनी भाईन का, समझ गई? हमका दे दियो, हाँ। अरे बिटिया, कई बित के बोल बोले लागे, कालिन से बदली के बियाह करके आई। तो का बापा अपन हिस्सा तो मांगी थे कि कुछ हम गलत कही दीना? का चाहिए हिस्सा तोहिका, बता अच्छा। ए बप्पा, घर मा आधा घर चाहिए और खेती मा 10 बीघा, हम 5 बीघा खेती चाहिए। ए बिटिया, खेती मा यहाँ तो 5 बीघा तो हम तोरे बियाहे मा यहाँ जौन है गिरवी रख के तो तोर बियाह करे ना है। आखिर गाड़ी घोड़ा दीना, 2 लाख का अपाची दीना है, और जौन है कि और जौन है सामान सट्टा, वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, बेड, अलमारी, ई सब दीना खरीद के, हैं, 2-2.5 लाख का। और बियाहे मा यहाँ जौन खाना पीना में खर्चा लगावा, 5 बीघा तो हम गिरवी रखी के तब तोरा बियाह करी पाए ना। और रही के बात घर के, तो घर जौन है कि आधा तोर चाचा के रहा है, आधा हमारा है। अब ले ले भाई, आधे में आधा आधा, तो ले ले आधे में तो भाई, बाकी खेती मा यहाँ तो 5 बीघा खेती है बिटिया। आ ये ससुर जी, ई काहे नहीं बतावत हो कि 5 लाख का तो इनके ससुराल वाले नगद कैश लिहिन, इनका पता नहीं ना, कैश रुपया लिहिन 5 लाख। ई का या कह रे पतोहिया, हम कुछ समझा नहीं ना। अरे सासू अम्मा चुप्पे रहो, जय भी ते हम कही तो वही भी चुप्पे सुने रहो खाली हमार बात बस। हाँ महा मिलाए रहो, वही इनके अकल ठिकाने पाई जाई। ए सासू अम्मा, ई आपन बिट्टी ना ही बितवालत है, इका जरूर दामाद बाबू आ जौन है कि सास पट्टी पढ़ाए के भेजन। देख लियो सासू अम्मा कत्ते लालची है, अतना दान दहेज दिए के बावजूद। अब चुप्पे रहो, जस जस हम कही सुने जाओ खाली बस। का रे अम्मा, सही में 5 लाख हमारे ससुरिया वाले कैश लिहिन? हाँ तो का, 5 लाख कैश लिहिन, बाकी जौन 5 बीघा खेती तोहरे चक्कर में रखा गा बियाहे के। अब बता बहिनी का चाहिए? अत्ता कहू करा था पूरे गांव भर में 10 लाख का शादी करे ना। बहिनी कर्जा पानी ले ले तुम्हरे बप्पा, तुम्हरे भैया ऐसी वैसी, ऐसी वैसी कतना परेशान होई गए। अबे तो वो कर्जा निपाटे का है। तो नहीं भौजी, हमका ना चाहिए। जब 5 बीघा खेती बची तो हमार भाई का खाई कमाई, हम अपने ससुरे में यहाँ भले ठीक है, हमका ना चाहिए ई खेती पाती जौन है। जब 5 लाख कैश दे दी है हमरे ससुरे वाले ने, कहीं हमका बताई नहीं ना, मैं ससुरे वाले। अब बताओ, 5 लाख नगद नारायण ले लीन तो हमका बताई नहीं ना, तो का करबे हम हियाँ खेती पाती लेके, वो तक खुद दे दियो। अब हम फोन करके बताए रही थे कि हियाँ खेती पाती जौन है गिरवी रखी गई। Hello, hello. हाँ डार्लिंग, अरे जौन बात कहे ना है, कहे के नहीं अपने अम्मा बप्पा से, 5 बीघा खेती नाव लिखवाइन के आयो। अरे सुनो तो ऐसी, 5 बीघा खेती 10 बीघा रही तो 5 बीघा हमरे बप्पा जौन है गिरवी रख के तो हमार शादी बियाह करीन है। हैं? अब 5 लाख कैश लिया हमरे अम्मा बप्पा से, हमसे बतायो नहीं ना? हैं? 5 लाख कैश लियो है, बताओ पहले। हाँ यार, 5 लाख कैश तो लीना है। अरे तो लड़का वाले आहिन मांग सकी था। 5 लाख कैश ले लिया, ऊपर से तुमका खेती पाती चाहिए, कुछ ना मिली ना, घर मा हिस्सा है ना खेती मा, ना तो ना हमरे महतारी बाप दई दिहिनी, अब ना तुमका चाहिए। तो ठीक है, अगर 5 बीघा खेती नाव नहीं लिखवाए रहे, गिरवी रखे दिन, तो का करियो हियाँ आए के? अब तुम्हारा हियाँ ठिकाना नहीं, हुएँ रहो। देखे भौजी, ई तो हमारे ससुरे वाले बड़े लालची निकरे, फोन काट दिहिस, कहा था कि 5 बीघा खेती ना लिखी तो हुएँ रहा मने। अब हम जानी पानी इनके चालबाजी। अरे बिट्टी रखी है काहे ना, इसे काहे ना रखी है? हैं? इनके मर्जी के इसे काहे ना रखी है? ई तो खाली तुम्हारा आँखी खोले खातिर कहन कि 5 बीघा गिरवी रखी दी ना, 5 लाख तो कैश ले आवे भई, है ना बप्पा? ऐसा कुछ नहीं, 10 बीघा खेती है भाई हमरे नाव। अब लिए का तुम 10 बीघा ले लियो, लेकिन ई जान लियो कि 5 लाख कैश लिहिन तुमसे बताइन तुम्हें ससुरे वाले, हैं? और ना हम पंचे बताइन तो का उनका ना बचावे चाहत रही? 5 लाख कैश मांगिन, बाकी एसी वेसी, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, बेड, अलमारी, बक्सा, ई सब कुछ दीना हम पंचे, अनाज दीन, बर्तन भाड़ा दीना, हैं? कौनो चीज में कमी नहीं राखे ना। अतना लालची है तुम्हें ससुरिया वाले, जान लियो, कतना लालची है। अब 5 लाख लइके कैश, ऊपर से 5 बीघा खेती चाहिए। तुमका लियो का, तुम खुशी राजी से लइ लियो, लड़ी झगड़ी के कौन फायदा, लेकिन जान लियो तुम्हें ससुरे वालन के पेट कबो भरी ना। ठीक है कहे भौजी, ठीक कहे, अम्मा बप्पा बढ़िया सबक सिखायो। अगर ये भी इतना कहा तो हमारी आँखें ना खुलती। हमरे ससुरन वाले पट्टी पढ़ाइन ना, हमरे ससुरा सास जौन है कि हमरे मनसवा। तो हम कहा कि हमार बिटिया ई बीत कैसे बोले लागे, तक कई बीत नहीं बोली। ए बिटिया, खूब दीना, तुम्हरे ससुरे वालन के हैसियत के हिसाब से हम खूब दीना, लेकिन उनका पेट न भरे तो का करे फिर? टेंशन न लियो भौजी होरी, अम्मा बप्पा होरी, हम वही घर मा तो लड़ी के रहब अपने हक से, ऐसे कैसे न रखी हैं। देखे बहिनी होरी, भैया बाबू लोग, आजकल लड़का वालन कतनो दे दियो, उनके पेट नहीं भरते कबो। पेट होइ जात कि बरेली को आटा, चाहे जितना दे दियो, चाहे जितना दे दियो, पट्टी पढ़ा के मने नंद का भेजिन। हे अम्मा, अब उनसे हिसाब किताब चुकता करिन के अउबे, तुम पंचे हियाँ रहा, हमका जाए दियो। ए बिटिया, अबे ना जा, बप्पा साथे जाए, तो खाना पीना खाए रहो, आराम से जाए, तो बात कही बप्पा कर लिया है। बप्पा कैसे कर लिया है? आखिर हमसे अभी कहन ना तो हम ही निपटबे, हमका जाए दियो। देख लिहो, देख लिहो इनके ससुरे वालन के लीला, इतना दिन गवा तब इन्हें पेट नहीं भरा। तो काल वाले वीडियो में यहाँ जौन भैया बहिनी होरी सब जने कमेंट करिन ना, उनके नाव आपन आपन नाव सुन लिया जा सब जने। पहला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है, "जीजी आप बहुत अच्छा गाती हैं, वाह, ऐसा बहुत कम लोग करते हैं, नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से हैं।" तो बहिनी बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद, हर समय जुड़ी रहती हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रहे भैया मोहद कलाम भैया, लिखिन है वेरी नाइस, तो भैया आपका भी बहुत बहुत धन्यवाद दिल से। अगला कमेंट है शिल्पा मिश्रा बहिनी का, लिखिन है वेरी नाइस दीदी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका भी डबल हार्ट वाली इमोजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है मानसी दुबे बहिनी का, लिखिन है क्या बात है जीजी, आपकी वीडियो बहुत अच्छी है, तो बहिनी बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट करे रही हमारी दीपा मिश्रा बहिनी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो हमारी तरफ से डबल हार्ट वाली इमोजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है अरे बहिनी, कौनो नाव वही दिन बताइन ना, हमें ध्यान नहीं आवत बहिनी, फिर से कमेंट में बताई दियो मनसा बहिनी। तो लिखिन है, बहुत ही अच्छी स्टोरी है आज की। तो हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से हमरी तरफ से हार्ट वाली इमोजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का हमरी, लिखिन है नाइस स्टोरी दीदी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अजय कुमार की आईडी से, पूजा भारती बहिनी है, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद पूजा भारती बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है चित्रांश श्रीवास्तव भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो भैया बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद, हमरी तरफ से हार्ट वाली इमोजी। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत प्यारा और इमोशनल वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, हार्ट वाली इमोजी, हमेशा जुड़ी रहती हैं बहिनी। अगला कमेंट है, नाव भैया का समझ में नहीं आ रहा, कौनी नाव लिख दीन करें आप लोग जरूर। तो लिखिन है दीदी बहुत अच्छा वीडियो है, वेरी नाइस वीडियो दिव्या दीदी, तो हार्ट वाली इमोजी दीन है, तो भैया बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद भैया। भैया नाव जरूर लिख दीन करो आप, समझ में नहीं आवा नाव। अगला कमेंट है अपर्णा बहिनी रश्मि वाजपेयी बहिनी का, लिखिन है आहा हा आहा हा, इतनी सीधी नंद कहाँ से टपक गई, कल नाम लेना। हाँ बहिनी, नाम ले लीन गा। मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए, पूरी फैमिली का, ऑल फैमिली का दिल से धन्यवाद। अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है बहिनी अंशु गिरी बहिनी का, लिखिन है दीदी आप मेहनत करो, हम सब सपोर्ट करेंगे जीजी, और हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी आप सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। सबसे प्यारा कमेंट रहा है बहिनी का, अंशु गिरी बहिनी का, कि हम दिल से सपोर्ट करेंगे। तो बहिनी सही बात है, आप लोगन के प्यार और सपोर्ट से हम लोग भी आगे बढ़ रहे हैं। इतना आपका प्यार आशीर्वाद सब पूरी यूट्यूब फैमिली का बना रहे तो हम लोग आगे जरूर बढ़ेंगे। तो भैया बाबू बहिनी और यही के साथ लीन जाए विदा विदाई। आज की वीडियो आप लोगन का कैसी लगी जरूर कमेंट में रिप्लाई करियो। और कल फिर आप सबके नाम बोले जइहें, जौन जौन भैया बहिनी आज की वीडियो में कमेंट करिहें सबके नाम जरूर लीन जइहें। और भैया बहिनी अपन अपन नाम जरूर लिख दीन करें और कहाँ से हैं ये भी बताई दीन करें, तो आप सबका नाम जरूर लीन जाए। बहुत बहुत दिल से पूरी यूट्यूब फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और हमरे चैनल का नाम है भैया बहिनी लोग दिव्या आरबीएल चैनल। जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए तो प्लीज चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दीन करो भैया बहिनी होरे, और प्यारा प्यारा कमेंट कर दीन करो। लाइक करें भैया बहिनी होरे, आपका एक भी रुपया नहीं लागत है, फ्री में होत है, तो आप लोग जरूर लाइक कर दीन करें। हम लोग की मेहनत सफल हो जात आप लोग की एक लाइक से, तो एक लाइक तो बनता है भैया बहिनी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। राम राम, बाय बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।